ई का है बहिनी? खटाई है, खटाई। ई खटाई हम अपने पतोहिया देबे गरोही। ए भगवान, ले जाओ, दई। ठीक, ठीक, ठीक। अरे यार, ले जाए थे, आज उनके हम घरा वरा उल्टवाए दिया। एके घरा उल्टवाए दिया वो। एक गन्ना तोड़ लेना कहूँ, एक गन्ना खत्ती मार देना। ए भौजाई। का हुआ? ई गन्ना कहाँ से तोरियो? का है? मने हमरे खेतवा मा के गन्नवा तोड़ के लावत हू, कहत हू काहे? मने तोहरे खाली गन्ना बोवा है? आवत कहाँ से? कहाँ से आवत हू तू भाई? मने तोहरे खेते में हल गए ना तो तोहरे में की तोरेन है। नाहीं तब तू कहाँ आसमान से तूर लाई जब गन्नवा हमरे खेतवा में बोवा है? वह बगलिया वनौ बोवा है, लोटक बोवा है ना? हाँ तो? तो वनही में की हुए। लोटा का ई गन्ना ना होई, गन्ना खाली हमरे खेते में बोवा है, आसपास ऐसे केहू गन्ना बोवे ना है यही मेर। कवन चिन्ह है? कवन चिन्ह है? अब ज्यादा बदतमीजी ना करो। बदतमीजी उतमीजी की बात ना करो, ठीक है? चला जाओ यहाँ से। गन्ना दियो तो बताई। अब बताई दी अब गन्ना, मने इतना मेहनत से तूरे न दिए खत्ती, दिमाग खराब है तोहार। तो तू हमरे बाकी ना लायो है? ना, हम तोहरे में की ना लायो है। चलो ठीक है। रखाओ तो अपन गन्ना, जहिया ठीक है? पकड़ में आए जाबो ना, जहिया तहार चेहरा हम बिगाड़ दियब। हाँ, हाँ, जाओ। आवत है नक्शा देखावे। अरे हे काकी। का है बहनी? ई खदियरू मई के धनिया के पतिया खोटत हू? तो का भा, चार पाती खोट लिहन तो? हे भगवान, अभी हम गन्ना तूर लिहन है। तवन चिल्लात रहे। अरे चिल्लाए तो कहूँ दाग न दे हैं। अरे तो देख ली है तो अब इज्जतिया बिगाड़ दी तो है। खोट लेना तो कहूँ फिर ना हरियाई। तू ना मनबू, उनके में की ना खोटा वोटा करो। अभी कहूँ कोई है खेते में है? हाँ। तू तो हम भाग जावे। खोट दो काकी तो। हाँ, हाँ, खोटे दी थे। रुको। कहूँ बोलिए तो देखा जाई। हाँ। पतिया वैसे रहना आई गा है। कुल खोट गा। बोला था तब तो कुल चराई चराई ले जाते तोड़ तोड़ के। हमें लागत है रोज तुहू लेके जात हो। हाँ बहनी, रोज तो लेन जाई थे। अब रहे दो, नहीं तो बोली, हाँ, चलो। चलो। ए! का हुआ? ई का लिहायो हथवा में? धनिया के पत्ता लेने ना देखा थे का? तोरे सब मारी पूरा हमार खेत नाश के दियत हो। क्या का है? हमार और के का? तोहरे खेत में धनिया बोवा है, तमाम जन के बोवा है। ऐसे और के के खेत है भाई? हियाँ सुआ तक आर पार हमारा के के खेत है? वारिया सुखे के बोवा है, वहाँ हम अम्मा में से लायन है। सुखे के बोवा है, सुखे के ही धनिया बोवा है, जन तू लेके आई है। हम उ छोड़ाए रहन वका कि बताओ फर जाई। तोरे खेतवा में का आई जाई था तो लागत है तोहरन खेतवा में से तूरेन है, तू ना कोई खेते में हला था। कोई खेते में हम ना हली थे, हमार सड़की पे की उतरो, हमार खेत है, हुआँ आर पार हमार तो तोहरे में से ना तूरेन है, जाओ। दोनों भाई पगलान हैं हो। का दोनों भाई पगलान है? हम गन्ना लिहे रहन तो तोहार भाईवा कहा था कि हमरे में से गन्ना तूर के लेके आयो है। तो आखिर खेतवा में जब हमरे हो भाई तो केकरे में के लेके आयो? मने कौनो चिन्ह है, कौनो चिन्ह बा? चिन्ह बा? हाँ। अरे चिन्ह काहे ना, जब खेतवा में हमरे रही तो भाई बिल्कुल हम कहबे साफे साफ कि हमरे साफे साफ कही है। अभी धनिया हमें हमरे में तो खाली हमर बोवा। सूरत देखे हो, बताओ पहले। देखे हो सूरत? हमरे खेतवा में कि वह बोवा है और निकल तो वहाँ से ना आए, हम उधर ही तूर के लाए ना सुखे खेते में से। सुखे में की जइहा पकड़ लेगन रंगे हाथ ना, जइहा बताई। हाँ, हाँ, जइहा पकड़े, जइहा बोलो, ठीक है? हाँ, जाइत हम खेतम देखी तब दिखाई ना, ताजा हाँ, जाओ, जाओ, देखो, जाओ। हाँ, जाइत है, और कहूँ होई तो पेट भर दिया, इतना गरियाई। देखे तो बोलो, ना गरिया पाओ जाई। जा तू ज्यादा ऐठाओ ना। हाँ, ऐठाओ ना। हाँ। जौन चीज लिया रहा, बस नहीं लोग के होई जात है। हमरे ऐठे था कि तोहरे ऐठा था? देखी त हमरे में की खोटे हुई, तब पेटवा भर दे मिल के गरिया। यह देखो, यह। अबहीं खोट लइके गई है रे, हमरे गाँव मेहरारू बताइत है, एतना हर्राफा, एतना हर्राफा ही, गलती ना मनिहैं, नुकसानो करिहैं। बताओ, पूरा खोट के एकदम मारिन सफा चट कइ दिहिन, एकदम नाश कइ दिहिन ही। एक ठो हमरे भाई है, ओका कुछ बिलगाते ही ना है, दिमाग खराब के हा। ठीक है, दोबारा ये लोग कहियो रंगे हाथ हमरे पकड़ गई, तो इनका सबका हथवा हथवा मार के हम एकदम कलम कइ दिया। हाँ बाबू। या कों कों करत। ए, मार देब तमाचा ना, दांत वात तोहार सब अंदर चला जाई। का है? का करत? बतवात रहेन। किसे बतवात रहो? कवन जरूरी तोहार फोन आएगा रहा, तू हियाँ खेत रखावे आए हो, बैठ बतवाए आए हो? मामा की हर है यार, भड़का हो। मामा के हरे? हाँ। कवन जरूरी काम रहा मामा तोहरे का हरदम मुहान रहत है, जब देखो तोहरे लगे मामा के फोन आवा। सही बताओ, हुआँ मंथरा काकी पूरा खेतवा भर बर्बाद कइ दी। अरे तो खेतवा बर्बाद कइ दिन तो हम का कइ सकी थे? संझा सुबेरे रखाई थे, मैं सब दुपहरीवा में यहाँ निपाट देती तो हम का करी? अबहीं 5 मिनट के बात होए, अब तू यहाँ गन्नम बैठा कूँ कूँ करत हो, तो तू का खेत बिलगाई कि का होत है कि नाहीं होत है? सींचा रहा, ओका मारे पूरा दबाए दिन, धनिया बर्बाद होइगो। हाथे में लिहाई, काथे हम सुक्खा मइकी लेके आन। पिपिहरी के दुलहिनो गन्ना तूरे लिहा जात रही, ठीक है, हम कहन कि गन्ना तो हमरे माँ की लाए हो, तो कहती नाही, तोहरे माँ की हम छूबे नाही किया नाही। हाँ, तो माने भैया, रजिया नाही यार। जइहा इन्हें रंगे हाथ पकड़ लियो ना, ऊ तमाचा मारो इन्हें सबका कि इनके नानी ननियाउर याद आ जाए। तब यस काम ना बनी। हाँ। अब ड्यूटी थोड़ा लंबा लगावे पड़ी भाई, संझा सुबेरे काम ना बनी, दोपहरियो में यहाँ ड्यूटी देक पड़ी। हाँ तो दियो भैया, ड्यूटी दियो। तो अकेले हम ही दी? अरे हम कही थे तू ही जाओ वहीं में, घर पर खेतवा में यहाँ, हमहू आइब ना। ना तब दिमाग लगाओ कि कौन में पकड़ा जाए। कौन में पकड़ा जाए? दुइ जगह खेत है तो दुइ में दौड़ो। तब और का? चलो ठीक है, तो हियाँ के तू रखाओ, हुआँ के हम रखाई। जा बिल्कुल रखाओ। ठीक है, ठीक। यहाँ मोबाइल ले लिए थे ससुरो, देखे हुआँ मोबाइल लेके कूँ कूँ ना करे, ना दिया काट डारत तोहार। हाथ वाथ धोई। हे दीदी। आए बहिनी। चली बेथुआ खोटे। कहाँ चलबो बहिनी खोटे? वो खदेर खेतों में लाग तो है, आओ चली खोट लावा जाए। लाग है? हाँ। अब बोला है ना। अब बोली है का बेथुआ खत्ती? हम सुने हन बहिनी कि कोई एक पाता छुई लिया था तो हजारे गारी गरियावत हैं। और कहूँ देख पइहैं तब न गरियइहैं, और गारी कहूँ लाग नाहीं रहत है, ठीक है, बयार बहत है, उड़ जात है। हाँ, सही कहत हो बहिनी, चलो तब खोट लाओ जाए। हाँ, चलो। केतना पाई दीदी? एतना पाएन बहिनी, देखो। तब का करबू, तोहार तो कम है। तो हमें दलिये बनावे के है। हमें साग बनावे के है, ला, ला, पतियो ले ली सरसोईया थोरे के। हाँ, खोट लो, खोटाई दी? हाँ, हाँ, खोटाई दियो। साग बनाई ली, बहुत दिन होई के नाई बनाए। थोरे के ले ली, अब सगवा बना भरे। और अभी और पालक अब चलब खेतवा में से खोट लिया। हाँ, तब हो ही जाए बहिनी। हाँ, और कहीं मिलवन नहीं तब नीक लागी। हाँ, ले, हाँ। ले। और खोटाई दे। थोड़ा का और खोट दियो, बस हो ही जाए। चलो अब। चलो बहिनी, हाले, हाँ। कहाँ? ए भौजाई। का भैया? ई रस्ता लाग हमरे खेतवा मा? तब वह रस्ता है, तब आए। रस्ता है भैया, अब तब का लुकवावत हो, लुकवावत का हो? बेथुआ हुआ और का हुआ है, खजाना नाहीं हुआ है, ठीक है? हाँ, कह दो हमरे में की हुआ है। तब मने हमरे खेतवा मा की निकरत हो, तब तू दूसरे मा के खोट लाए, तू बहुत बदतमीज होई गई हो। वाह, निहरे में के लाए ना खोट के, दिमाग ना खराब करो ज्यादा। अरे यार, पिपहिरी भैया, तू का कौन में राखत हो, हम नाहीं जान पाइत है। नाहीं तू राखत हो। नाहीं तू राखत हो, मने तू कितना झूठी नहीं यार, हमरे खेतवा में यहाँ हली रहो, का तू दूसरे मा की अरे लाए ना। भैया, ऐसे आवा गए है। ऐसे आवा गा है। चिल्लाओ ना ज्यादा, ठीक है, हमेशा लागा करो ना मुँह है। ज्यादा बदतमीजी हमसे करो ना। अब तू ज्यादा बदतमीजी ना करो, ठीक है? बताए दो कि हमरे मा की खोटी हो। ना, तोरे में की नाहीं अरे खोटे। मौसी, नाहीं खोटा गए है भैया, बेथुई गवा करा हो, उनके अन्हेरी में भी ना है। पानी पी के तोहे सब घूट जात हो, ठीक है? हाँ, जाओ। कबूला ना है कि जौने रास्ता आवो, वही रास्ता ये चल दिया थे, जैसे चमगादड़ हर हर देखा करत हैं। तो बदतमीजी ते काहे करत है हमरे खेतवा में? ए, सीध कायदे से बोलेउ, रेपे ना कहो हम्मे, ठीक है, बस। हरम्पन करबो तो हम लतियइबो करब, ठीक है? अरे, लतियइबो चलो, भैया, बेथुई इतना हिम्मत ना है, ठीक है? तारे ना खोटा गए है। तब कहाँ लेके आयु है? अन्हेरे मा के लेके आवा गए है। अन्हेरे मा के लेके आई, ये सब यूनियन बनाए का? नहीं, नहीं, जाओ तू रखाओ अपन खेत, रखाओ। चलो दीदी। गोड़ हाथ तोड़ दिया पापा। अरे ऐसा है तोड़ दिया कहू। हे दीदी। का हो बहिनी? चलो कहूँ हरियरा उखाड़ लावा जाए। अरे का जाबो हरियरा, जेकरा खेत में जाओ बोलत हैं। तू खाली हमरे सथवा चलो। अभी हम कपड़ा उपड़ा धोए जाए था, टाइम ना है बहिनी। अरे चलो जल्दी से हम कटवाए दिया, ठीक है, एक बोझ घास, कोनो दिक्कत ना है। केकरे खेते में जाबो? खाली तू चलो हमरे सथवा तब बताई। कटवाए देबो तो? हाँ। ठीक है, तब चलो। चलो। आओ, आओ। लेकिन बहिनी बताओ, सींचा है खेतवा, अब का होई? हमें लागत है आज सिंचबे करिन है। इन लारी कटावे के क्या? तब काई का मारे घास के अब काट लियो। बोलिहैं बहिनी, बरसिंगा काटबे तब। बोले चाहे जौन करे, ठीक है, जब देखिहैं तब बोलिहैं, वैसे नहीं बोलिहैं। हाँ, हे ऐसी आओ नहीं तो वो जाबू। आओ, आओ, आओ। अरे सब नाश कई देबे हो, हमें कहा हाथ गोड़ धोए के एकदम हमरे पीछे पड़ी। तोहार दोनों भाई जौन हौ ना, हाँ। हम ई नाहीं समझ पाए थे कि कौनी ओर से निकर निकर आवा करत हौ। वही ओर से निकर के आए थे जौनी ओर तोहरे चलत। ई बताओ, तू हमरे खेतवा में का ले आए बा? मने तोहार खेत हुए तो में आ जा सकत नाहीं हौ। रोड लगाए हो, चक रोड बनवाए गई है हमरे खेतवा में। मेड़ बा, मेड़। कहाँ मेड़? उ का हो? हमरे खेत में मेड़ है, ई जमीन हमार हुए, उ खेत हमार हुए, ई मेड़ हमार हुए। भाई हम आई जाए, तू काहे आओ जाओ? अब तो चलिए तो का होई गए? हम जानी थे कौने मनसा से आयु रहा। कौने मनसा से आए रहे? वाह, हुआँ बीचे में है, वाह देखो, वाह, हुआँ काट के गई है। के? बरसीन काट लइके गई है, छोटे के लड़का हमसे बताइस ही। अच्छा। हाँ। मने छोट का लड़का कह दिया कि तोहार के चोरी कइ लेगे, बस चोरी कइ लेगे। भाई, हमार चोरी भवा रही तो उन छोट भाई के लड़का कहाँ मान लेबे? कहाँ मान लेबे, दिमाग के खराब। बीचे में की काटत ही, बीचे में की। एक बात बताए दीत, हमरे खेते में तोहार गोड़ ना परे के चाही। परी बस भगवाने जनिहैं। भगवाने ना जनिहैं, ना मोर सनक गवा ना तो गोड़ काट लेहैं बाबूलाल, बताए दीत है। तोहरे गोड़ बची ना, यो समझ लिहो। वो देखो भाई। हाँ, ठीक है, जो भाई की आवे जाए करती। तोहरे दोनों भाई हर हर लाग रहा थे, ठीक है, जहाँ लाग रही थे, तोहरे नाश करे लाग ही, और पता नहीं कहाँ कहाँ तुहसे मिल जाती मेहरारू। मेहरारू मिल जाती, बतावत है। ये चलत ही हुआँ गुट बनाए के भाई, गुट बनाए के चलत ही कि चलो बाबूलाल और खदेरू के नोच लियो, खेत भर जितना है सब बर्बाद कर दियो। चलो बहिनी घरे, बोलत है मड़िया पावे जाए खातिर, उनका खेत ना उनका घरे अब नाश करा जाई। जितना इनके दोनों भाई रखावत है ना, हाँ। उतना अब रखाए लिए। हाँ। कि तो घरे रखइहैं, कि तो खेतवे रखइहैं। तब, अगर खेते में है तो घर नाश करा जाई। हाँ, अब इनके लोग के जिद जौन है ना, ओका बर्बाद कइके रहब। हमारे बहुत तेज गुस्सा लाग है, काहे से कि जहाँ जाओ वहीं मिल जात हैं। हाँ। हाँ। कहो और गए रही हो? अरे, एक दिना गन्ना ठु तूर लिहे रहन, हाँ। ओहू खत्ती बवाल कइ दिहिन, एक दिना ठु बेथुआ खोट लिहे रहन, हाँ। ओहू खत्ती बवाल कइ दिहिन। बहुत खराब है ऐसा। हाँ, तो जान पर सब केहू जाते ही ना है, यही में बोलत हैं। चलो ठीक है, चलो। हाँ, चलो। ए भैया, ओए। का हुए? नींद पुरिया में बाझा हो? पता नाहीं काहे, जब घमवा लागत है तो आलस आइ जात है, बस सोए के मन काहे लागत है। तो मिटाई दियो। का मिटाई दिया? आलस मा मिटाई दो बाबू। भवा का? का भवा? हाँ। हुआँ खेतवा में यहाँ कुल जात रही घास काटे, का तो भवा का? के घास काटे जात रहा? पिपहिरी के मेहररुआ रही। अरे उ हरामखोर अबही अपने खेतवा में यहाँ हली बेथुआ खोट रही, हुआँ पकड़ेन है। लेकिन एक बात है, का? इतनी कुल सातिर ही ना, रंगे हाथ नाहीं पकड़ मिला। आज पकड़ ली। पकड़ लेती हूँ। अगर कहूँ सींचे ना होइत हमरे वह बरसीन ना, हाँ। तब आज पकड़ ली। तब गड़बड़ होइगा। अब गड़बड़ होइन गवा, नरचाहे पतोहियो रही भाई। हाँ। हाँ। हमें एक बात ही ना समझ में आवत है। आखिर अपने गउँवा में ही खाली हमरे दुई भाई देखाई थे, इन्ने कुल का यार, और दूसरे खेत में काहे ना नुकसान करत ही? चोर बसी ही यार, चोर बसी। चोट्टे नहीं। हाँ, और घरे बैठ के टाइम ना पास करो, खेते में ही रहो भैया। तो हम तो कही थे ना भैया, हाँ। मैं लेके अनाउंस करवाई दो चार छह डिहवा में यहाँ, हाँ। अपने गाँव के चोट्टिन मेहरारू रख दियो ना हो यार, घिसियावन डिहवा हटवाई दियो। हाँ। हाँ। तो रख दियो भैया। प्रधान से बात कही करो। और तुका कुछ ना मिल गई, तू आपन काम करो, अपने काम से मतलब रखो। जब दूसरे में यहाँ चोरइहैं, तो बाबूलाल और खदेरू निहाय सभे बक्से वाला नाहीं बसा है गउँवा भरे में, ठीक है? आखिर कै हाथ गोड़ कैली, एक बात तो हम्मे बताई दियो। जब तू कहो कि लाही वाला रखाओ खेत, तो हम लाही वाला खेत रखाओ रहे ना भाई, हुआँ अरसीन बरसीन तुहका रखावे के रहा। अरे भाई, अरसीन बरसीन रखावे के बात तोहार सही है, यह मेर ना ठिकाई। तू वैसी रखावत हो बैठा, हाँ। एक खेत बच जात है तब्बो, लहसुन वाला, ठीक है? हुआँ से तू राउंड मारो लहसुन तक, हाँ। और हम लहसुन और ओकरे बाद में हुआँ बरसीन देखित। अच्छा, अच्छा। हाँ। कौनो दिक्कत ना है। और घरे खाली संझा सुबेरे आओ, बनाए खाए के सोई जाओ। अरे घरा के उठाए ले जाए यार, काहे परेशान हो? घरा में यहाँ गउँवा वाले तो देखते हैं। हाँ, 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 सही। घर कहूँ ना जाई। चलो। खेत के दिक्कत है तो खेत रखाओ। हाँ, चलो। रखाओ खेत भाई। खटिया खड़ियाए दी। खड़ियाई दो, खड़ियाई दो। जब घरे आइबे ना करा जाए तो क्या बैठी उठी भाई? हाँ, हाँ, चलो। काकी। का होय बहिनी, कहो। यह कहत रहन कि खदेरू के ऊपर जिद बहुत लाग है। गुस्सा तो हमहू बहिनी बहुत लाग है। गेन रहा लोटा के यहाँ भगाई दिन दुआरी पे से, कहिन कि चोरकट्टन के काम ना आए है यहाँ। हाँ। तब? और इनके लोग गाँव भर में हल्ला करे हैं कि इनके लोग चोर हैं। बता, झूठे बदनाम कर दिन, उनके खेते में से कुछ चोरावा नहीं जाता तब। तो अब ये कहे हैं तो ओकर बदला लिए टाइम I गया है। लाओ कनो हम तोहरे बताई। बता। समझ गए हो? हाँ, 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 समझ गए। हाँ, तो जैसे बताई वैसे करे के है। ठीक है। ठीक है? ठीक। हाँ। मिर्चवा फरा तो है। हे दीदी। आए बहिनी। तूसे एक बात पूछे आही। कौन बात? गाँव भर में तोहरो नाम खराब है कि नाहीं? केस नाम? केस नाम? हाँ। चोर में तोहरो नाम आवा है? अरे बहिनी, कहउ ना, अरे वह खदेरू और बाबूलाल दोनों भाई मिलके इतना बदनाम किए कि का बताई। तो अब बदला लिए टाइम I गया है, लाओ तोहरे काने में बताई हम। अच्छा। समझ गई ना? हाँ, समझ गए। तो हमार साथ दिए है। ठीक है, और का, हाँ। बिल्कुल देबै। तब ठीक, हम जाइत है। ठीक है, जाओ, और का। ए बहिनी, कहाँ जात ही? तोहरे घर ही जात रहेन। हम सुनेन है कि खदेरू और बाबूलाल तोहरो नमवा चोर मा लगावत हैं। उहै तुमसे बतावे आए रहेन। हाँ। हाँ, तोहरो नाम है ना? अभी नाहीं सुनेन, तोहार नमवा सुनेन है। तुहू का कहत ही कि एनहू चोट्टिन हई। हमहू कहत हैं? तब का? हाँ। हाँ, तो बदला लिए टाइम I गा, तोहरे काने में लाओ बताई हम। समझ गई ना? हाँ, समझ गए। तो हमार साथ दिहू। तोहार साथ देब बहिनी। हाँ, ठीक है, हम जाइत है। ठीक है, जाओ। आए रहा भैया, आए रहा, आए रहा, आए रहा। ए, कहाँ? ए, रोको, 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 रोको। अरे यार, लइ जाइत है आज उनके हम घरा वरा उल्टवाए दिया। केके घरा उल्टवाए देबो? अरे यार, अब तू पूछे तो केके मारिन, हमरे के खेतवा तवा नाश किया देती। अरे कानून अपने हाथ में ना लिया भैया, अबहीं पकड़ियो तो नाहीं पावा गए उन्हें कुल का कि चोरिया उन्हीं कुल करत ही। अरे यार, छपरा फूस के घर है उनका, लइ जाई जेसीबिया भारवाए दे हिला के। तोहार दिमाग खराब है, गाँव गढ़ी देखिए तो का कहिए कि दोनों भाई एकदम आतंक मचाया है, जेल कटबो जेल। अरे यार, तुम खाली पिपहिरिया घर उल्टवाई ना। अरे ना, उतरो, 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 उतरो भैया, उतरो। अरे यार, बुक करा के लान है यार। अरे उन्हें कह दो वापस जाए भैया, जाओ, भेजो। बड़ा कचवाया, जाओ भैया, ना खुदवई है, जाओ। जाओ, जाओ। तोहार मूड खराब है यार। का मूड खराब है हमारा? अब बताओ, इतना मेहनत से बला के लाए ना, 2400 रुपया उ लइ ली बादी में है यार। अरे, अब लइ ली तो दइ दियो भैया, लेकिन तो कानून अपने हाथ में यहाँ लइ लेबो, तब का हुई आखिर, बताओ हमें? बात जावा जाई। और का? वहाँ देखो, अभी उल्टा कहाँ जात है यार? अरे, चाहे जहाँ जाए, हमार जब कमवे नहीं, तब का करब यार? चलो यार, तुम खेते चलो। आओ। सबका काम बताई दीत है। कौन? हम तोका सामान लाई के आई और हमरे घरे पहुँचावे के है, ठीक है? और तू यहीं खड़ी होई के देखो, केउ आई तो बतायू, ठीक है? और तोहार काम बाटे कि अंदर जाके कुल सामान उठा उठा हम्मे दियो। ठीक। हाँ, चलो। आओ। हाँ, वो उन्हें वहीं रहाई दियो। लाओ। लियो काकी। जाओ धई के आओ, जल्दी से आओ। छोटका, कोई आवत तो नाहीं है? नाहीं, जल्दी लेके जाओ दीदी, कोई नहीं आवत है। अरे लेके जाओ काकी। हे बहिनी, साइकिल हम अपने नतिया के देबै। अरे ले जाओ पहले हमरे हाँ, घर, हाँ। बाद में। छोटका, कोई आवत तो नाहीं है? कोई नहीं आवत दीदी, जल्दी लेके जाओ। ये खटाई एमन धरा है, ठीक है? ठीक है, ठीक। लियो। ई का है बहिनी? खटाई है, खटाई। ई खटाई हम अपने पतोहिए देबे गरोही। ए भगवान, ले जाओ, दई। ठीक, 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 ठीक। आज बड़ी सामान चुराई लिया, कोई आवत तो नहीं है? ना, जल्दी लेके जाओ। देखे, इतना मेहनत करा गए तो खेते में यहाँ परिंदा पर नाहीं मार पाइस। अरे, आज केहू के गोड़ नाहीं परा है खेते में यहाँ। हम्मे तो एक्को मिली रास्ता भी रास्ता में नाहीं बिलगानी हो। ना मिली है, ना मिली है। हाँ, बहुत हद होई गवा आज हमरन के रखाई। भैया। का हो? अरे खेतवा पर इतना पर नाहीं मारिस तो घरा रहते देखो लूट गवा। एक्को सामान देखात है, चोरी होई गा दादा। मिट गया।